सुबेरे से चार चिलम भय भैया, अम्है तो कुछ आँख लाल भय हमार, अम्है कुछ देखाए के शुरू किहिस हमें, अब तक तो अंधरान बैठा रहेन हम। का घुइरत हा हमें? घुइरी ना त काव करी, हमहू कुछ सूझत नाय ना। अरे जा कुछ साग सब्जी ले आवा, रोजे रोज अरहर के दाल खात खात हमार जीव अकताई गबाय। कौन साग सब्जी लाई? अरे जा मुरैये ले आवा, मुरैया ऐसे तू सस्ता नहीं बा, हमार बहुत तेज खाए के मन कहत बा। मुरई खाबू तू? हमार वाला खाए के तोहार पेट ना भरत बा? अरे बउचट राम, सब्जी बनवे के ताईं कहत हई हम, अकेले हम ना खाबे, तू खाबा। अच्छा, साग सब्जी बनवे के ताईं कहत हा। और तू का समझा? अरे हम तो कुछ औरे समझत रहन। कुछ औरे समझत रहा? का समझत रहा? अरे ये काव समझत रहन हम, ओका सब तू छोड़ा, काव करबू जान के, लेकिन हम जाते तोरे ता मुरैया लेके आऊ। ठीक है, जा रजऊ, बढ़िया बढ़िया लेके आया। मुरई ले लियो मुरई, मोट मोट, गोल गोल, सुडोल सुडोल, खाए वाली लियो चाहे यूज करे वाली, मुरई ले लियो मुरई। वाह देखा, गलिन में मुरई बेचे आई गवा, जाब तुहें लेके आवा, हम ना जाबे। यही चूल्ही में बैठा रहा तू, चूल्ही छोड़े के ना मन कहा तहार। अब जाई हमहीं ले आई। अरे हम तो जावे करब लावे, जो तू न जाबा लावे तो। कुछ ज्यादा गरमात बा आजकल ही। आज रात के गर्मी हमें झारे के परी। मुरई ले लियो मुरई, खायो चाहे यूज कियो, दोनों मजा आई। ले लियो मुरई। मुरई वाले भैया, मुरई का रेट लगाया हो? अरे सुबेरे से तुही एक ठे जनानी भेटानी है और तू हमें भैया कहतिया, तुम्हें कौन रेट बताई हम? का? कौन रेट तू बताया मुरई के? अरे कौन मुरैया तू लेबू, पहले तू एका बतावा। अरे जौन मुरैया तोहरे लगा बा ओका हम लेबे, और कौन मुरई लेबे? अरे त हमरे लगा दुई मुरई बाय। तोहरे लगा दुई मुरई बाय? कौन कौन? अरे एक ठी खाए वाली, एक ठी यूज करे वाली। अच्छा, यूज करे वाली का रेट बाय? यूज करे वाली लेबू तू? लेब तब त पूछत हई। अरे दादा रे, लागत बा ई सामान तगड़ा है। वैसे बेची थी तो बहुत महंगी, लेकिन आपके बात में आपका 10 का एक दे दिया भाई, 5 के 3 सुरक्षा के साथे। अब मुरैया से तो सुरक्षा मिले। और का, बिना सुरक्षा कैसे ठिकाए? अरे ऐसा बात बा तो कुल दे दिया हमें। ठीक है, कुल ले लिया तू। आए हाय, आज तो हमें खूब मजा आए। अरे दादा रे। पगौती कटऊ, ये सौदा मर्द हा कि तोहरे रहते हुए हमें मुरई खरीदे के पड़त बाय। आज तो हम पक्का शिलाजीत के 10 गोली खाबे।